अरे भैया। ए, उठा, उठा। उठ जा। खींचा भाई साहब, दोनों उठेबे ना दिखा रे। पकड़े तही, पीछे देखत नाहीं हो। मुनीम, ए मुनीम, मुनीम। हाँ साहब, हाँ। अरे तो आई, आई खर्राटा ले। अरे साहब, सपन देखत रहे हम। तो सपन देखत अपने घरे में देखा। अरे तो कवन सपन देखत है, पता तो है? हाँ। चेयरमैनी जीत गया तू। पैसा ना तो कब है देबा, ठीक है, 10 रुपये। हाँ, चला ठीक बाटे ही है। हाँ, देखा, छत तो ले सब ना, टोटल। ले, ये खोल दे कि। अरे, कहाँ ये छावा? अबे चला घामे ताना। चलो, ठीक बाटे। हाँ, और मालकिन बुलाओ, ठीक है, मैडम कहाँ है ना? मैडम जी। बुलाओ। सोवत ही लागत बाटे ही है। अरे, अबू। हाँ, सोवत है, सोवत है, खा ले टोका। तैयार होत ही सोवइ। आ तू जे भेड़वन के नाई खड़ा करे रहत, हम खुदे नाई पावत हई। अरे, तो 20 घंटा सजात हऊ, तो अब कुल चला जाइए अपने कामे बूते, तो कैसे ओड़ मिले? अबे वो काम ना जानती, हम तैयार न होई। अबे दुपहरिया में लेही। बहुत तार बेइज्जती हो जाए। चला जल्दी। एक तो कहाँ भाटा भरे बटबो करू, ऊपर से दुपहरिया में ना कुल मनई सोवत हन घरे, मिल जाही टाइम से, हो जाए काम। चला। हाँ, और थोड़ा रच के अच्छे से ना सज लेके, आजकल लवंडा है ना, देख के थोड़ा वोट देते हैं ना। अब देखा तो यार। तो का करी, गोबर छोप लेई? वैसे लगाए ना हो गोबर है, अब बनी हो। अब हम जाबो, अब ना फिर यहीं रह जाबा। हम कहते महिला सीट है, तूने जाबो ना तो ठोक दे, ठीक है? चला, चला मैडम जी। सरकार को पता ना का भवा महिला के आगे के है बा। मैडम, थोड़ा रुक के, थोड़ा चेकिंग उकिंग कर ले। हमार कौनो बैलून नाहीं ने लबलबात हू, आगे आगे जात हू। दिमाग खराब, चिरकुट सामान बड़ी गाड़ी रखे बड़ा, हमरे हार्ट अटैक आइ होत, गिर गया होइत। अरे ना, सुरक्षा के लिए है ना। धीरे चला मैडम, एकदम चापे हू हुआ की। मैडम जी, मैडम जी, रुकिए, ये चिंटू का घर है। ये यहाँ? हाँ मैडम जी। चला, आवा, हमार कौनो बैलून नाहीं बे। हमार तो छत पटवाई नहीं की है। अरे छत दे देबू का ओका जीते के बाद? घरे कानो से हमको वोट लिया मांगन, रास्ते में गोबर भले देने गिर जाए, मुँह छत से छपा जाए। जीते के बाद केहू सुनबू ना? के बा हो? अरे रुका, हम बुला देता है, केहू बा। बाटा भैया। ए, आओ भाई, सुना है, ओकरा तो हार गया। अरे भैया, आ ये चेयरमैनी के वोट मांगे यार, ऐसे चिल्लाता है जैसे भगा देबा। आ चेयरमैनी के वोट मांगे का हमें कुछ दे देबा? बात करा, हम ना बात कर पाऊ। हम सब भैंस नाहीं है, हम मेहरारू है, हमारा आदमी है। अच्छा। हाँ। नाहीं, होकड़ा तो हम कह के होकड़ा तो है। बतावा इनका। अबे वोट चाहत रहे भैया। वोट चाहत रहे? हाँ। का मिले हमें? का मिले तोका? जवन चाहे सब चीज मिले, सब टोटल ए टू जेड सारा। हमार शादी नहीं हो तो हमार शादी करावा। शादी तोहार ना इतना हमार मेहरारू ले जा, ठीक है? सही में? हाँ, हमार। चला ठीक है तब। हाँ, अब हम निश्चिंत रहा, वोट पड़े के चाही। ठीक है। अबे चुनाव निशान आए ना आए, पर्चा दाखिल हो जाए, चुनाव निशान तब आ जाए, ठीक है? ठीक है, ठीक है, हाँ, ठीक है। और हम निश्चिंत रहा, मेहरारू हमार ले जाए एकदम। ठीक है, तब तो बढ़िया बा। चलिए अब। चल हगो खावा। अरे हे, हे, के साथ कौन है? रुका। दिमाग जिन खराब कर। एक बात बताओ, एकदम पागल है का? हाँ? का भा? पागल आ गया है? का भा? का भा, का? बताओ, ये हमके ओसे बियाह करवावे बदे कहा था? अरे रानी, तू समझ तू ना। अरे, अरे करेजा रुका पहले। करेजा, करेजा। तू जनबू, हम कहा था ना वोट ले गया, ठीक है? वोट पाए ले गए, मेहरारू के दे दे। अरे अपने बहन के दे दे। तू तो उल्टा दिमाग लगाओ, तो उन्हन हम चूरन देत है, ठीक है? वोट जब ले ले, जीत जाब ना, तब गाड़ी पे से लात मार के ना भगा देब, ठीक है? पक्का? हाँ, पक्का दिमाग से काम ला। तू करेजा हो हमार, एकदम निश्चिंत रहा, ठीक है? हाँ। तार बॉडी गार्ड देखा था ना बा। बॉडी गार्ड देखा था, चला। अरे, हमार कौनो बैलून आइबे? आवा। हट गया था। के साथ कौन है वो? गली बाटे, दिमाग खराब करे है। अरे। चला, एकदम चापे चले जाता हूँ, हाँ। बताओ, बताओ, हवाई जहाज भैया हूँ, हम ना चल पाओगे ससुर, तू बोलबा हमारे मेहरारू के? पगार लेता है। जान ले, तू ढाई पड़े तो छीर जाए, बत्ती कूद के हाथे में आ जाए। ए मैडम जी, रुका, रुका। जीते के बाद का बनउबू? का बनाऊ का? पहले ये दोनों घर तोड़वा के गली बनवाऊ हम। हमें और दिक्कत होता है। मैडम जी, मैडम जी, यही पकाड़ू का घर है। ये वाला है। हाँ मैडम जी, ये है। आए, भैया। उठ जा। ये क्या बेटा, तूने उठा बिना दिखा रे? पकड़े तही पीछे से देखत नहीं हो। ससुर खामखा तोड़ा था मुफ्त के रोटी फ्री में। थाम पैसे नहीं काम करता यार। हम ना चढ़ पाबू ऊपर, ओका नीचे लेके आवा, नहीं तो बेवकूफ। छतरी थामे यार, 150 रुपये की छतरी ले रहे हैं। दा बंद कर ले, बुलावा हाँ। छतरी चक्कर में लेट हो जा, बुढ़िया पे टपक जाए ऊपर। का करी अब? उनका नीचे लेके आवा। है, नीचे लाओ, लेके आओ जल्दी, लाओ नीचे। गिर गया, मैं कर यहाँ टेढ़ हो गई है। टेंशन नहीं ला, भाई, रात चलो, आउट संभल देब। हम लगा देबे, हम दिक्कत जिन ला। कपड़ा हमरे चढ़ गया ना, बगलिया में ना खड़ा हो पाता है। छतवा लगा मैडम, धूप लागत बा। टूट गया बा। आओ देन। ला, मांगा वोट। रखा। अम्मा, पाँव लागी। अरे, रख के, करे रे, दबाओ, तगड़ा दबाओ। का ज्यादा पैरो तोड़ दी? अम्मा। पैरवा ना तोड़ा। हाँ, बोला। कहती वोटिया हमें दे दू। चलो ठीक, दे देबे। दे दू ना ध्यान से। हाँ, दे देबे। हाँ, हे नहीं गेल हमको कानून से मेहरारू है हम। हाँ, जा, हम सोवत है, सोवे दे। सो जे ही मर गए। रुको चेयरमैन साहब, पकड़ा मूते आई यार, कब्बे घुमावत आ, कतहूँ आई, कतहूँ आई रे, मूत मत ले तब। आहा, सरऊ चेयरमैनी लड़त है ना, मेहरारू तीर घाट भगही, अपनो मीर घाट भगही, सरऊ जीत जइहीं त पता लागे। चला। ऐसन चिमकांडू खाना से ये बॉडीगार्ड रखे बाटन, दिमाग झंड कइ देत हैं सारे। का बंदूकिए? का रे मूत भे? हाँ, मूत ले। पकड़। हगू लिए होता है। तोहार मारी ने कौनो मार बैलू करते ना आई। ए, पीछे हो। मेटी ये सब कूदी रहा तू। हो जाबो एकदम कलेक्टर, जैसे डीएम भाई हो। छा तैयार कर रहे हमरे ओर। हमरे ले। अरे मैडम, इस गोरा यहीं करिया हो जाए, यहीं आई है। अरे कुछ ना यार, लाओ। नहीं, हमें नहीं लगाओ। नहीं लगा ही। तू सब ना ही चिल्ला। चल, हमका आगे, अगर चल, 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 काहे नहीं? चला, तू ही चला आगे, तू ही चला, जीत जाओ, तार जेर होगा। अबे भाई, ओ मंत्री, जीती ना आयो, तुम गरम भाई रहा तू। अगनू, अगनू, दरवाजा खोलो भाई, लेना है आपसे। मैंने सोवा माफत गिने के आहू। अब किस लेके बात करता हुआ तू? वोट लेंगे आपसे। अच्छा, अच्छा, चलो ठीक बा। ठकठकावत हूँ दरवाजा, चल। पा लागी बहिन, पा लागी। खुश रह, के हूँ? पा लागी माई। भगवती लोटो नदी गाड़ो, तो कहे सुनाई चिन्ह हतमा माई और भौजान फर्क ना आवत। अरे दीदी का उनका का तो पागल है, तू हमका देखा ना। पागल है हम। चुप रहा, कहा थे। पागल है, देखा दीदी, दीदी, तनी हमार बाकी सुना। सही है। कहा थे दीदी, हाँ, तहार गोड़ दबाओ, हाथ दबाओ, मूड़ दबाओ, गटाई दबाओ। हमार गटाई ना दबाओ। हमार ना दबाओ, कुल, कुल दबाओ, लेकिन वो वोटिया दे दू, हगनू भाई के दे दू और आपन दे दू। ठीक है। तब हगनू भैया के देबू? अरे वोटिया उनकर दे दू, एक अंगूठो जाके लगाइ दे, हमका जितवाइ दे। अरे तो हाँ, वोटिया देवाउब, काहे ना देवाउब, लेकिन वो एक शर्ते पे वोट देई हूँ। का? वो दारू पियत हन, और हमें 500 रुपये रोज देहे जाओ। तुम्हें 500 रुपये और एक ठर्रहिए दारू, हम तो ओकर रोज दिए जाओ, लेकिन वोट हमें चाहे। भट्टहिए दारू वो पियत हन, देसी। हाँ, तो वही ठर्रहिया है ना, हम देवाई देवे, कौनो दे, कहो ये देवाई देवे दरुइये। सकलिए से हमका लागत इहो पियत है। आ ये इनका ऐसी हमसे का मतलब बाटे? कहा थे दीदी, तू वोटिया बस देवाई दू, ठीक है? वोटिया देवाई दू। हाँ, हम वोटिया देवाई देब, लेकिन का तो ये, अगर पैसवा हमरे लगे खर्चा उर्चा हो जाए ना, तो का हम अपने आदमी को पठा देब घरे। पैसे लिए आओ, अब दे दे। ऐसे ना, तू लोन सोन लेके कैसे लड़त है, आयो? कहा थे दीदी, जीत जाइए एक दिन, तो का मालो माल कह देबे, तो हर छत उतार के हम मड़हई धरवाई देबे। चला ठीक बा, अच्छी बात है। हमार दू तल्ला के तीन तल्ला कइ दिहू। हाँ, तीन तल्ला मड़हा हम तार खड़ा करवाई देबे, का दे। ताने छतरी छावा। छावा ना तानी, मैडम जी। मैडम को का चक्कर में करो सी। अरे उड़ाए दे ना, उड़ा मैडम के। मैडम के पिए हैं तो। तब और हमारे आदमी के का पियन दारू? देसिये दारुये देहे जाऊ। हम दिहे जाबे, जवन कहबू तवन दे दे तोहरे आदमी के। बहुत सनकी हैं, बहुत ज्यादा वादा ना करा, ठीक है? कैसो कर्जा फर्जा लग लड़त है, लोन सोन। तू चुप रहा, अगर तोहे ना पता रहे ना, बोला जिन करा। दीदी, तू इनके इनकरे चलते तू वोटिये नु पाउबू। दीदी, देखा, हमें तोहरे ऊपर बहुत विश्वास बाटे। वोटिये एक दाईं दे दे, हमें जीता ही दे, तोहार कुल नाश कर दे। ना, हमरे ऊपर छोड़ दा, हम तोहका वोट का दो तीन वोट दिवाई देब अपनी तरफ से। बिल्कुल दिवाई दो दीदी, कहाँ से कि तोहरे ऊपर एक भरोसा बाटे। हम बैठे। चलो ठीक बा, लेकिन ख्याल के रहू, हम ख्याल के रहब। जवन कहबू तोहरे आदमी कुल देबै, ऊपर से लेके नीचे तक कुल देबै, ठीक बा? चला बैठा है। अरे, जवन अब का कहता है, इनका छान उचार देबे तब चलबे? छान ना, जवन वोट बनवा ना, एकदम क्लियर 100% फिक्स बनवा। दीदी, इनका कह दे, हाँ, वोट की देबै। तू जैसिन मांगा तो जौने तरीके से ना, तोको तो वोट पाई जाई। इनकर बस चले तो ना, इनका केहू नहीं पूछे। तो का इस कहत रहे जिन चला, लेकिन नहीं, भचर, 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 भचर भोंक रही है। पैसा मन लगे आज जब जीतब, ठीक है, इनका कुछ ना देब। अरे लायक मेहरारू पाए तो का पैसा ना, कुछ दिन दू इनका, इनका हमें जीते दीदी, इनका लात मार के निकारबे लाते से। देख ले, भौजाई के माई कह दी। हाँ, समझ में नहीं आते। तू चुप रहा कर, जाने कि नहीं, बोला जिन करा, बस शांति से तनिया के चला। दीदी, वोटिया ध्यान दिए रहो, ठीक है? चलो, चला, ठीक बा, चला। चल जाए? हाँ, चला, चला, चला। तोहार जौन बहन हो ना, वो दवाई दो। का दवाई का दवाई? पगलेट है एकदम, चला। वोट आई मांगे और का? आवा। हाँ, बढ़िया ना, खुद दवा, भाग जा। हाँ, खराब का है, बोले के सहूर नाई न है। मैडम जी, धीरे चला, थक गई होबू, कोरा ले ली तुमका का? अब भाई, आप ससुर तो काम कोरा। मेहरारू वो तो ले नहीं पावत है, दिमाग खराब करे हैं। हाँ। अपना तो उठाए पाउबा है ये ने।